सबहू के सुन्नर मेहरारू चाही सुन्नर। बहुते हरियर हरियर घास देखात है आज। आज तो भैंसिया के मजा आइ जाई, चरत चरत खूब अघाइ जाई आज भैंसिया। अहि रे मोरी मइया, 10 मिनट खत्ती हम बजारे का चली गएन, तू हमार खेतवे पूरा चराए डारेउ। देहिया में तनको डर वर है कि नाई है? अनाज खा लो या गुह गोबर खा लो, मारे हमार खेतवा पूरा बिलवाए दिहा हो। शादी ब्याह भय रहा हुआ तब तो जानो कि जोते बोवे में कितना खर्चा बैठत है। हियाँ पहला यस होइ गा हो, ब्याह भइले नाई है, तब का मालूम रहे तुहें कि कितना खर्चा बैठला जोते बोवे में, हैं? सीधे तरीका से भैंसिया लइके चला जाओ यहाँ से, ना तो तहर करमवा को बाकी राखब नाई हम। अरे भौजी, ई खेतवा बुआवा है? हमें तो मालूमे नहीं रहा है कि ई खेतवा बुआवा है। हो लियो बहिनी, गोह खा लो का, बिलगात नाई है तुहें कि मूंगफली बैठावा है? लाए कोहिन भैंसिया भिड़ाए दिहा हो आपन, तनको सोचे विचार है नाई। सीधे तरीका से आपन भैंसिया लइके जात हो कि नाई, ई बताओ, नाई तो हम करी निरहुआ के बाप के लगे फोन। नाही दादा, फोन वोन ना करो, हम आपन भैंसिया लइके जाइत है नदी किनारे चरावे, लइ जाइत है हम। सुनो, एक बात जान लियो, अगर दोबारा भैंस हमरे खेते में आइ गई तो अक्को करम बाकी राखब नाई, इतना तो जान लियो, समझो? नाही भौजी, अब कब्बो नाई लइके आइब हम यहाँ भैंस चरावे, नाई लइके आइब। अब वही नदी के ओर लइके जाब और वही ओर चराइब हम आपन। अब जल्दी लइके जाबो यहाँ से कि पूरा खेतवा चर ली तब लइके जाबो? अरे बहिनी निरहुआ क अम्मा, तनी कलुइया में जल्दी जल्दी मटिया चढ़ौतियो बहिनी, आज बड़े काम है। राम दे, एक बाल्टी कपड़ा भिगाया हन, एक बाल्टी कपड़ा भिगाया हन, ओका धोवे के है, फिर ओकरे बाद में झाड़ू लगावे के, पोछा लगावे के है, बहुत काम है बहिनी हमें। और हमें जाए के चेकअप है, खेतवा देखे, वह। अरे बड़की दीदी, तू तनको टेंशन ना लियो, अब्बे हम 2 घंटा में कुल मटिया चढ़ा दीत है, एकरे बारे में तो निश्चिंत रहो और जाए के आपन घर के कमवा करो, हम मटिया चढ़ा दीत है, चढ़ा देब, हम अकेले चढ़ा देब 2 घंटा में। तब तो बढ़िया है बहिनी, जल्दी कमवा हमार समेट उठी। ये बहिनी, बहुत नीक घाम लागत है, राम दे उठे के मन नाई करत है अब। बताई बड़की दीदी, जब यह अलुइया मटिया चढ़ जाए तो ध्यान रखियो तनिक भैंस गोरू के, नाई तो पता चले कि आइ के रतिया के कुल चर के चली जाए। हाँ बहिनी, ई तो तू सही कहत हियो। अरे बहिनी, कुछ रंगमंच सुनाए देतू तो अलुइया पेड़वा घतिन हमार मनो हरियर होइ जात। अरे हमार दीदी, अब यह रंगमंच के मजा लेबू कि कमवा करे जाबू? बताओ, ना जाओ कमवा करे तो सुनाई हम। इतना बढ़िया घाम लागत है, अब घर के कमवा अब करब 1 घंटा बाद, कहूँ भाग थोड़ी ना जात है। बस थोड़े तू कुछ सुनाए देतू। अच्छा कहत हो तो सुनाई देत है, अब तहार बतिया थोड़ी ना हम काटब। रउआ जाए के बात सुन के कुछ चर्चित नइखे, रउआ सामने है कुछ और आप सुझत नइखे। बेचैन बानी हमरा करार मत झूठी, जवानी जिंदगी के जज्बात है बुझत नइखे। जाए नौकरी पे अभी चला, कहिए बलाम जी, घरे छुट्टी लेके और कुछ दिन रहिए बलाम जी, घरे छुट्टी लेके और कुछ दिन रहिए बलाम जी। अरे वाह बहिनी वाह, मजा आइ गए। सही कही थे, एकदम से मजा आइ गए, एकदम से मन हरियर होइ गए बहिनी। जाने छू दीदी, निरहुआ पापा जब रोज संझवा के आवल है ना, तब्बे कहिया कि निरहुआ क अम्मा थोड़े गायक सुनाए देतू, थोड़े गायक सुनाए देतू। रोज गायक सुनावेलू तब ना? अरे दीदी, का करी, तब रोज गायक सुनावे के पड़त है वरना। हमार गनवा उन्हें पता नहीं कितना अच्छा लागला। अच्छा ठीक है बहिनी, तू आपन आलू माटी चढ़ाओ, हम चली थे घर के काम करे, अब बहुत देर होइ गए। अच्छा ठीक है दीदी, तू जाओ करो, हम यहाँ अकेले चढ़ाई देब, ज्यादा टाइम नाहीं लागी, टेंशन ना लियो।